अरे मोरी मैया रे दैया। बुढ़िया तो मार के पजरिया वजरिया तूर डराइस। अरे मोरे भैया, हमार तो करिहइया ओरिया तोड़ दिहे बा बुढ़िया। अरे मोरे भैया, ठीक के चली नहीं पावती है, न खड़ी होई पावती है सोझे। अरे मोरे भैया। अरे दीदी, उ बुढ़िया एतनी हरामी बा। एक दिन की ताई मंगनी मांगे गयो तो लाठी मार के भगाए बा दुइनो जने का। आय रे हमार दीदी, आय रे हमार जीजा, तोहरे सबके तो मारी मार के कचूमर निकाल ले बा बुढ़िया। अरे सढ़ुआइन, देखे में खाली बूढ़ी लागति बा, बुढ़िया में बहुत दम बा अबही, जवन जवन लाठी भाँज के मारे बा। अरे राम हो, भूले नहीं भुलात बा। अकी एक हड्डी पसली तूर डराए बा। अरे मोरी भैया हो। अखिया बच गए हमार फूटे से, नाहीं तो अखिया फोड़ डरावत बुढ़िया हमार। अरे मोरी माई हो। अरे मोरी मैया। अरे बनवारी बटवा, और हो कुछ आराम वाराम बा? कहो दुलहिन, दवाई ववाई खायू? कुछ दरदिया आराम भा बा कि नाय? खो तोरी ऐसी की तैसी सारे बुढ़ऊ, चला जा सारे, नाहीं मार के ही गिराई दे तोरी ऐसी की तैसी। सारे हियाँ दर्द का हाल पूछे आया है। पहले सारे अपने बुढ़िया से मरुआया लाठी से, अब सारे हियाँ दर्द पूछे आया है, दर्द केस बा? ए बनवारी बेटवा, हम थोरउ मरुआयन यार, तोहरेन सब लबर लबर करे रहा। पचासन दाएं तो हमरे सब टोकेन, हमहू कहत रहन, सुखवउ कहत रहा, लेकिन तोहरे सब हमरे सब का एको बात सुनिया? अरे हमरे घर में राशन पानी खतम होइ गए रहा, कुछ रहा ना। सबेरन से हमार बूढ़ भूखान रहिन, वैसे गुस्सान रहिन। अब तुहू आए कहीं मंगनी मांगे पहुँच गया कटोरा लेके दुइनो परानी। अरे त सारे बुढ़ऊ, ई बतिया पहिले नाय बताए पाया सोझे सोझे। अरे सारे बुढ़िया एतना मार मारे बा, अचकाचक लाठी लाठी कपड़ी उपड़ी फोड़ डराए बा। अरे भैया, केतना दाई कहन की बाटी और चोखा खावइया रहा, बहुत बढ़िया वाला तुमका चोखा बाटी खवाई दिन कहा की। अरे सुखा, ज्यादा खीस ना चिदुआ, नहीं सारे अब्बे लठिया निकाल वही मुँह में पेल दे सारे तोरी ऐसी तैसी। सारे पीरा से जीव जात बा, तुमका सारे मजाक सूझा बा। अरे चुप रहो बे सुखा, चुप रहो सारे। अरे मजाक नहीं करे के चाही। अरे हो देख दुलहिनिया केतना ज्यादा चोटाई गई बे बेचारी। हमें जाना एक ठी अँखिया फूट गई बा का? या भगवान, ई बड़की भौजी के एक ठी अँखिया फूट गई बा, तब तो एक आँख कानी होइ गई अब तो। अरे सारे अँखिया नहीं फूट गए बा, बच गए हैं मोटका। वैसे तो भैया हम मनावत रहन कि मोटकी के दुइनो अँखिया फूट जाए, तब भाई ठीक रहा था। अरे तो बनवारी बेटा, ई जहाँ जा चोट लागी बा जाना, ए पे हरदी पिसवाई ले सढ़वाइन से, लगाई ले बढ़िया से। ना तो उन्हें ठिका ये जल्दी राजू। वैसे ज्यादा अंदर के चोट नहीं लागी बा हमई जन, बस बहरे बहरी चोट ही आए। अरे सारे बुढ़ऊ, अंदरी और बहरी चोट तोका देखात बा सारे। अरे जेतना पिरात बा सारे हमहीं जानत है, हमार मेहरारू जानत बा। ना हे बनवारी बेटा, थोर बहुत तो पिरवा होबई करे, दवाई ववाई टाइम से खावा करे, बाकी खाना पीना ध्यान दिया, अरे और जल्दी ठीक हुआ। हाँ, पौष्टिक खाना बढ़िया बनाए बनाए खा। पौष्टिक खाना ना, कटहर खाए के मिले हियाँ। अरे वैसे कंगाली से आटा गीला बा, तुमका बढ़िया बढ़िया आइटम का आदमी कहाँ से खाए के मिले? अरे बनवारी बेटा, हमरे कहे के मतलब बा कि बढ़िया आइटम के मतलब बहिरे खाना लाइक खा, होटल वाला। बढ़िया खाना हुआ तो अपने गाँव के बढ़िया, ऐसा जैसे चनक साग के सीजन चलत बा, ले आओ चनक के साग के बनाई दे बढ़िया। चनक साग खा देखा, ई तोहार दर्द वर्द दुइये तीन दिन में तो गायब होइ जाए। चनक साग कहाँ हमरे बा, छेती का काप की जनवई नहीं बाबा। वैसे तो चनक साग हमको बहुत नीक लागत। अब ठीक होइत तो जाइत के खेते मा से खोटि लाइत। अब अँखिया से हमरे कम देखात बा, कहाँ जाब हम चनक साग खोटे, कैसे खोटी बाबा, बतावा तोहिन काका। अरे तो तुहईं जाए कवन जरूरत बा दुलहिन? सढ़वाइन हई नाई? अरे नाही काका, अकेले ना अपने बहिनी क हम भेजब चनक साग वाग खोटे। हाँ। अकेले काहे जइहें सढ़वाइन? अरे हमरे सब हई नाई, हम हई, सुखा बाबा, सढ़वाइन हई। चला जाए तीनों जने खोट लाओ जे बढ़िया साग। हाँ बड़की भौजी, उनके घिसियावन के खेतवा में बहुत बढ़िया चनक साग भा बा। हाँ, एकदम एक बारिया से एकदम गछान बा बढ़िया। हाँ, तो दुलहिन, तो सब चिंता ना करा, ठीक है? तो सबके चोट लाग बा, चोटा ना, तो सब आराम करा खटिया बोलर के, और हम जात हई, और सढ़वाइन का लइके, हमें सब जात हई खोटी लावा जाए साग। अरे छेदी काका, बहुत बहुत धन्यवाद। हम तो कहित भगवान सबका तोहरन जैसे पड़ोसी मनई दिए। बतावा, केतना ध्यान रखत है तू हमरे सबके। बनवारी बेटवा, अब पड़ोसी मनई पड़ोसी काम ना आई है तो और क्या है, बतावा। तू कौनो दूर के थोड़ा हुआ, तू तो हाँ जाना हमार बेटवा हुआ, हमारे घर एक मनई हुआ राजू। अरे काका, तो जा हो जल्दी से सगवा खटुआई के बस सढ़वाइन का लइके पठाई दिया था। लावे बनावे कुछ साग वाग, आज खावा जाए मजे से। हाँ ठीक बा हो बनवारी बेटवा, हम सब जात है सढ़वाइन के लइके, अब खटुआ ये जाए बढ़िया ढेर कुल्ले साग। लाग बनवावा जाए आज यही तोहरे घरे, हमरे सब खावा जाए यही चार कौर यही जौन हुई। तोरी बुढ़ावा के देखा सारा, यहन अपने चक्कर मा है। अबे तो कही सारे इतना कैसे पसीज गए इन्हन सारे। हाँ तो चला हो सढ़वाइन, चला खटुआ लाई सकाओ जानी। कुछ झौली ओली हुए। हाँ, जा बहिनी, जा खटुआ ला साग। आज बनाओ चनक साग, रोटी खाई है। हाँ, हाँ, चला सढ़वाइन, चला। अरे मंगल भवन अमंगल हारी, तू खड़ा रहा हम चना उखारी। अरे चनवा कै सगवा, ललाही ललालिया चनवा गो ला ला ला। हाँ, सढ़वाइन जल्दी जल्दी खोटे रहा हो, खोटे रहा। हाँ, हाँ, खोटत हई काका, खोटत हई। हाँ, हाँ, जल्दी जल्दी खोट लिया, दुई झौली जौन है फुला फुल होई जाए, भरी जाए। ओकरे बाद हियाँ से जल्दी से खसक चले के बा। नाहीं जब घिसियौना आइ गए तो यहीं अपने सबका घिसराए घिसराए मारे। का घिसराउना? एकर मतलब ई खेतवा तोहार ना है छेदी काका, दूसरे खेत आई। अरे सढ़वाइन, हम इतना बड़ा लंबरदार कहाँ हई कि इतना 4 बीघा हम चना बुआई दियब। अरे मोरी मैया, हमरे तो डर लाग गइल, तो पहिले काहे ना बताया, तोहार खेत ना आए ना, बाबा ना आवे। अरे सढ़वाइन, डेरा ना हो, हम आई ना। अरे डरने की क्या बात है, देखो सुखे तुम्हारे साथ है। जब तक सुखे हैं तो काहे डरात यहाँ सढ़वाइन? कुछ ना हुए दिए तुहें। अरे कवन हुआ रे हमार चनवा खोटता है? खोट, अरे ऐसी के तैसी। जल्दी दिहाड़े डाका डालत है ये नहंता। अरे बड़ी भैया हो, अरे अब का होई, तो घिसियावन काका आइ गए। सारे सुखा हुआ का हवा है? हवा निकल के सारे, वस्ता भाई बहुत बड़ा डायलॉग मारत रहा।